ए दुलहिन, दुलहिन के दुलहिन, ई बतावा, काहे बिटिवा बिगड़ू, हमका ई बताओ। आय? यारो में चल। बाप, बाप आई, सुनसान राहों में कोई निकलता है, मैं शहंशाह हूँ। हम तुमको चुरा लेंगे। का तई? के का या चुरा ले? का जनी कहाँ, ये सब जनी यहाँ कि कुछ समझे में ना आवत है, हैं? हुआँ उर्द पाक है, हमके जाए के उचार ले आवे, लेकिन दोनों परानी एकदम पागल बा, जान ले, खाए बिना मर गई जौन के रहे, गोड़ हाथ धो ली बताई। कौन आटे? रथ के सब तितिर बितिर बा, सब तितिर बितिर बा। देखा था, जान पड़ता है कि एमे न पानी है, न कुछ है। एकदम जान ले कि हम का बताई इनका सबका। दुलहिन, एक लोटा पानी नहीं रहत, का है? ए दुलहिन, रुक जा तो बताई, कहाँ गई ये सब जनी? सांप सूंघ लीस का, क्यों आइए नहीं? ये दिखात ना बाटे, ये चला दो ये रील बना ली। एक तो हम अपने घरे से एकदम परेशान हो गए, बनावे ना पाए साला, कहूँ ई काम, कहूँ वो काम, बबुओ ना दिखाता है। चली बना ली जल्दी से। हम तुमको निगाहों में इस तरह छुपा लेंगे, तुम चाहे बचो जितना, हम तुमको चुरा लेंगे। तुमको निगाहों में इस तरह छुपा लेंगे, तुम चाहे बचो जितना, हम तुमको चुरा लेंगे। का तई? के का या चुरा ले? आय? के का या चुरावत? अरे बाबू, गलती होइ गई, रील बनात रहे बाबू तनी के। रील बनवत या? के का या कपड़ा सियत या? धोती फाट गया हमार, 2 दिन से कब सिऊ तू? आय? अरे वीडियो बाबू, वीडियो बनावत रहे। अब का कोनो काम रहा बाबू? काम ही नहीं, नलका में सारी बाल्टी खाली रखी है, एकदम लीपत या तू सब। अब तू एक जने लियाड़ा, कौनो यार तक नहीं, उर्द पाक गा, सब झर गए वही खेते में। जाए के तुरंत जौन अटे ओका सब कुछ नोच नाच के काट कूट के लेके आवा। ठीक है बाबू, गलती होइ गई, अब ना बनाब, जात ही हम काम करके। हम सोचे का आके बना ली, सब बनावत हैं तो हमहू बनावे लागे। सब जौन करिए उहे करबू, हैं? सब जौन करिए, सब तो कमाए चला जाता है, लाइन लेन देते हैं सबके बेटवा। तो एक काम तोका कहीं करबू, अपने जौन उनका जौन लियाड़ा उनका सहेजा लाइन से होइ जा, नहीं खो जाइए दुलहिन तोका जौन कहीं मान लू। का करी बाबू, उनका तो इतना कहत कहत हम थक गई हो, सुनते ना है, हम कहे काम हम करे लावे, खिरीलो बनाए ली खातिर बनावे लागे। अब आपको ना सही लागत बा त ना बनउबई। हाँ बिल्कुल, ई सब काम ना होते घरे में। चला ठीक है बाबू, चला पानी उनी पी लें, चलें। पानी उनी पी ली, ये कांज का आंधी है, ये कांज का बुआ। अरे चला, गलती होइ गई बाबू, अब ना बनउबई, अब एको रील ना बनउबई, आवे चलें। चली जा, वो जाऊँ हम चली खेते में। ए बिट्टी, हियाँ उतरने के। का बा, किस बैठी है, कुछ करू उरू के ना बे? सब काम हम कह दे, गैस जलाया होते नहीं है तो खाना कैसे बनाई? तो का करबू? तू जहाँ जाबू वहाँ से लखत रहबू, हम आउब गैस जलाउब तब तू खाना बनउबू। तोके खाना ना बने तो बाबू गुस्सा ना बहुत तेजी से। जब अब यहाँ आवता उनका खाना का मिले? गैस जला दे भौजी, बनाई दे। अब हम गैस जलाउब तब तू बनउबू, तब खियबू। जहाँ जाबू हूँ तोहार पठाई देही लगे लगे एक नौकर की गैस जलाई तब तू खाना बनउबू। इतनी बेर से बताओ हम कब सुआ ही, उल्टा वही बाबू वही हमका बिगड़े लगी ही। कम से कम तोके खाना पीना बनाई दे लाए रहा ना। इतनी देर से गैस जलाओ, कई बार बताए ही, तोरे बुद्धि में कुछ बुद्धि में आवत है कि नाहीं? गैस वैस जला दी, गैस जला दी तब बनउबू। हमरे डर लागत है, हम नहीं जला पाई। अब कब इतनी बड़ी होइ गया, बुढ़ाई और तक तोरे देवे लागत रहे, तो कोई जाने चाहे ना कि अब इतनी देर से गई यहाँ, वहीं बाबू आत हुई खाना पीना, हम तो कहे तू बनाए होबू, सारा काम बैठ के अब गैस जलाओ, खाना बनाओ, तो काऊ तू करे नहीं है। गलती होइ गई, अब जला दे, बना देबे। जलाए दे, ऐसे करत रहबू, चला। अब आवा, ऐसे करत रहा। का भा बेटी, इतने नाराज काहे होइ गया आज? तू बोलती ना है कुछ। गैस जलावा आवत नहीं रहा, खाना नहीं बनाए, भौजी बहुत बिगड़ी है। वो तो हरदम बिगड़त रहत ही। कहाँ बाटी? उनते बुलाओ तो उनका। बाटी तो। ए, सुनतिया कि नहीं? का हो? तू आई हो फिर हमारे घरे में उ करई। का बाटी बिगड़त है हमारी बिटिया का? बिटिया नंद का। का बिगड़त ही? और खाना पीना बनाए, जहाँ जाई वहाँ खाना पीना ना बनाई कि उनके साथे लाग रहे हैं। इनका कहे कि खाना बनाई दू और मुँह गए, बाबू आवत हैं खाए, इतना टाइम होता, अबे तक ले ना गैस जलाए ना कुछ, बैठी यहाँ। बताओ ऐसे होए? गैस कई बार जानत यहाँ गैस जला ना पाउती, जला ना पाऊ हो। हम वहाँ घरे काम करब तो हम यहाँ गैस जलावे बैठब। अरे हमका बुला लो, जनतू ना, सुनती नहीं। तू आइ के बाटू यहाँ घरे में झगड़ा लगवावे, अपना तो अलग होई के बाटू। और इनके जौन है, दू जने के बीच में आके दुनिया भर कहानी बतावत यहाँ। जनतू नहीं, रील बनवत यहाँ। रील खाती यहाँ। रील बनाई, तू ना बनवतू का? रील हम बनवत ही, तोका काहे दिक्कत होत बाटे? तू जा सीधा अपने घरे चुपचाप। यहाँ के उकरत ही, चला उठा, चला इनका। जा तू नहीं का, दोबारा हमसे बोलू ना आइंदा कबो। ए, ठीक है, तू हमरे घर में ज्यादा बहस करे जिन, ओकरे झगड़ा रहे, तू अलग हो, अलग ही रहा अपन ज्यादा, हम अपन देख लेबे। हाँ, जा। ये देख ले, तितिर बितिर सब होइ गया, ना एको खाइए, ना पिए। इतना बोए जोते मेहनत करे, लेकिन कुछ ना। एक जने लियाड़ा उनसे कौनो मतलब है नहीं ना। पतो है कान के रील बनवत है। हाँ? अब भाई का करिए, हमरे कुछ समझ में ना आवत, बुढ़ाई दाई हम कहाँ जाई, कहाँ अटक के मरी, हैं? ये देखा, ई सब कुछ जौन अटे। ए बाबू, सुनत हा? ई है? अरे, हम तो पतोहिया ही। का बाबा? जानता नहीं आज ना? हाँ। बिट्टी तो बहुत गरियाई ही। के? अरे, हमरे जेठानियाऊ। अरे, उनका सबके जौन अटे, ई समझे में ना आवत, हम का बताई, घरे के जौन अटे, बिट्टी कुछ बोली का? अरे, गैस ना जला पा रहे ना, उहे अटे, उहे तनिक हम चली गए हैं। हाँ। काहे बिगड़त यहाँ? हाँ। काहे तू अलग दुआरे है, तो काहे हमरे पीछे बोलत यहाँ? हाँ, अलग दुआरे है, तो केहू को मार डाइए, केहू को मार डाइए, केहू बोलबे ना करे। सही बात का, तो चला तनिके सुन ले तो। चला, हमका देखी तो बताइए। चला। आवा। चला। उनका सबका देखा दे, ये जा। हाँ, हाँ, चला। हाँ। बाबू। हाँ। देखा, ये बड़कऊ सोवत हाँ। कहाँ? या समनवा। कहाँ है? हाँ? ए, हमका ई बतावा, खाली ये खाली सोवाई होए कि औरो कुछ काम होए? आय? जा, जस लियाड़ा तू निकर गया, ऐसे जिंदगी करवट बदलबे, बाकी एको हाथे लागे न तोरे। ए, उठबे की मारी धंस जाई तनी। आय? क्या है? आय? क्या है? ए दुल्हन। का बा का? कहा था पे यही। हैं? कहा था पे यही। जौन दिन हम पी लेब ना, एरिया छोड़वा दे तो कहियो जान ले। जौन दिन हम पी लेब ना, एरिया छूट जाए तो आए। ए बाबू। हाँ। ओही लटके ते लटके मरता ना का? का दी है? उठबे के उतार दी सब। आय? का है? अरे, कौन अरे? ए दुल्हन। हाँ। सुना। कौन अरे? हाँ। जा बोला के लाओ बड़कई दुल्हन का। बेटी बोला ला बताई। कौन अरे? कौन है देते? तो आप बाप, तो आप बाप आई। सुनसानी राहों में कोई निकलता है, मैं शहंशाह हूँ। जान तो बिट्टी, आज तोका हम बोले, आज तोका बहुत खराब लागत है ना, हमको बहुत तकलीफ होत है, हम तोका बोले नहीं चाहत, लेकिन आजकल के माहौल देखत हूँ, सारा सब इतना स्मार्ट जमाना हो गया है कि अगर तू चूल्हा न, गैस न जलाए पउबू, जहाँ जाबू सब ये कहीं कहीं कि अरे कौने घरे काय बाटे, एकरे गैस जलावे सहूर नाय बाटे, हमरे सबके बेइज्जती होए। एक जने के देखा तो सब कैसे हैं, एक वजह से तोका बार बार बिगड़त रही बिट्टी। अबे न तू आटा गूंथ पावा, न तो गैस जला पावा। अगर तोरे भरोसे पूरा खाना छोड़ दी थी बिट्टी बनाए डाला, तू कुछ ना बनाए पाऊ, तू बैठी रहा तू, बताओ ऐसे कैसे चले? हम तोका सोची समझ ल्या, बनाए ल्या, कुछ सीख ल्या। अरे निखरबू कि नाही? कहाँ ये आ गई ने तो और ए! का? सुनती हाँ? चला बाबू बोलावत हाँ। तो फिर ये आ गयो आग लगाए के। बाबू बोलावत हाँ? अरे बेटी, तू इतना सुंदर यहाँ तो चला, चला। जानतो ना, इन बहुत कलाकार यहाँ। ये कही के तुम्हारे यहाँ एकदम से लीपे यहाँ कुल अपना। बेटी, तोरे साथ चलब हम, तोका इतना दहेज दे देब ना, तो कोनो काम करे परबे न करे। इनका जो एकदम बोले, बहुत बोलत ही। अरे भौजी, तू बहुत बढ़िया मनई, हमरे भौजी तो बाटू बड़ी देखा तो अपना ताउते मान लीपे हा, ना मारती है, बर्बाद करती है। चला। ओए, उठत काहे नहीं? क्या हो? आय? का बाप? आय? सुनसानी राहों में कोई शहंशाह निकलता, हम वही हूँ। का करी बाबू, सो लिया, हम गई लाग रहे। का तई? उहाँ दुल्हनी कपड़े नहीं समझ सकता का? कब? हैं? कब? आवा, चला बताई। आउबे तो बताई। कब? आउबे, हियाँ आवा। हियाँ आवा तो का दिखा दी। आवा, दतरी लिहाड़ा की, आवा। तोका सबको कहो, कुछ खबर आए कि नहीं खबर आए? हमका ही बतावा। कहाँ गया? चल, हम का बाय? आवा जल्दी। नींद लाग गया, बाबू, सो दिया। हैं? सो दिया, नींद लाग गया। का लाग गया? हम भाई लाग गया, सो दिया। जिंदगी भर सोब्या, मेहर बताओ, जिंदगी भर सोब्या। बेकार ना हो गया तो बताए। ये दुल्हन ना, दुल्हन। पता नहीं का बरात है। शांत रहे, नहीं तो जान ले, ये उठा के ऊ मार मारा कि सही हो जाए। दुल्हन हो। हाँ बाबू, का बाटे? ए दुलहिन, दुलहिन। हाँ बाबू। का तई? हाँ। कहाँ गई दुलहिन? जा बाटी। ए दुलहिन। हाँ। इनका आदत सुधारबू कि ना सुधार? का करी, उनका आदत सुधरे वाला है? जब हमेशा पिए तहन तैसे रही हैं। कहो ए, उठा ता। घर अब काहे खटिया गेर ले आवा बाबू? ए बिना गेर ले आई कि ये भाई जो रोए को रो ली, नहीं बाद में ना रोए पाऊंगा। फिर रोए का था? या ससुर के नाती जस मारे तू लियाड़ा हो गया ना। अच्छा दुलहिन, ई बतावा, काहे बिटिवा बिगड़ू, हमका ई बताओ। आय? या वो बता। का तई? काहे बिगड़ू? आय? का कहीं दुलहिन जी, बता रे। कहा कि यहाँ? हाँ। गैस ना जलाए पाओ तू, खाना नहीं बनाए पाओ तू, कहाँ निकाल खाओ? ना कह पावत यहाँ, सिखाए पढ़ा नहीं सकतू का? कहो ए लियाड़ा हुआ। का भा? मतलब तोसी न मेहरारू समरे न घर तू सो गया। आय? गलती सब तुम्हारा, तुम्हारा गलती है, इनका है गलती। हाँ। यही सब हमार घर नाश करी है। सही कहा बाबू, सही कहा तू। सही कह दुलहिन। हाँ। हाँ। केहू मान लिया कौनो चीज अच्छी बात बतावत है तो खराब लागत है तुम्हें। और तू काहे वहाँ का हरदम जब देखा जब बोलती रहा तू। पहले हमार बात एक बार सुन ले बाबू, अगर हमार गलती होए फिर चाहे जौन सजा दें, हमका मंजूर है। हाँ, बोल, बोला, तू बोल दे, तू बोला, ओकरे बाद बताई। हाँ, का तोरो सुन ली, का कहती है, का? और तुम का कुछ बोल बना भाई, आके बैठ गए। बताओ, देखा। हाँ। उनका हम सिर्फ ये कहे कि बिट्टी खाना बनाई लूँ। हाँ। तो बैठी रही नहीं, खाना कहा कि आप तू गैस जलाबू तो हम खाना बनौबे। बतावा, हम इनका गैस जलावे ना होते, अगर हम कहें इनका कि जा गैस जला खाना बनैला, मान लिया हम जलाए देते ही, कई दिन, एक दिन बताए, दो दिन बताए, इनका रोज रोज गैस जलावे नहीं आवत है। बाबू, कल के शादी ब्याह जहाँ होए, अगर ये गैस न जला पाई, आटा न गूंथ पाई, तो केकर बेइज्जती हो? ये कहीं नहीं हो, हम कुछ देखे नहीं यहाँ कि कबो जलाए नहीं यहाँ, तो एक जने के लेके भोगत ही हम। और उनहु शादी ब्याह कर उठे, उनहु न कुछ कह पाई, आज ये बैठी उनहु तो का होए बतावा? इससे अच्छा अबे हम बोल दे, सबको बुरा लाग। अगर इतनी बात है तो हम बोलबे नहीं करब। नहीं दुलहिन, तोर बात सही है। सुनता बाबू? हाँ। इतना धन दे देबे ना, खाने में जरूरत न पड़े इनका। हम कहती पहले खुद सीख ले, तू कहाँ से दे देबू इतना धन? पहले देखा, धन दौलत से मतलब ना हो, सहूर न रहे तो कतो कुछ न बीते। एका लिख लो। अब बिटिया जैसे बतावत है, घरे काम सारा करबू, जब तक सीख पढ़ न जाबू तो जेकरे दुआरे जाबू हमरो बेइज्जती होए, एनहू को होए, तोरे भाइयों को होए बेइज्जती, एनहू को होए। अब आज से काम सीखबू सब कि नहीं? आज से हम सब कुछ करबे बाबू। हाँ तो बस, जा। जा, अब जौन कहबू सब करिए, जा, जा सबे। रच रच बाती पे। आ तू नहीं आए के लड़ाई लगवावा थी। ये रोज रोज आए के पहुँची रहा थी। रोज आवत है। हम ठीक है बाबू, हमारी सारी गलती रहत है, हम जाती घर छोड़ के अपन। ठीक है। दुलहिन तोका खराब कइ दे, जा। बिट्टियो, हियाँ आवा, हियाँ बैठा। ए पे बैठा, ए पे बैठा, बिट्टी, बैठा। भूमि जिन बैठा। हाँ बाबू। कहती, सीख ले, देखा। सहूर पाती रहे तो, ये भौजाई है या महतारी है। हाँ बाबू। भाई जानती जा, बिटिया बिना ज्ञान का, बिना सहूर का क्यों कतो ठेकान लागे ना। तोरे भौजी जौन कहत है, वही हिसाब से काम करे। अब भैया, एनो सब तोरे नीके के लिए समझेंगे। बियान बिटिया, बियाह शादी होए लागे, तो केहू जौन हटे पहले गुण देखत है। बाकी यहू न देखिए तोरे काव ज्ञान है, काव नहीं ना। सहूर देखिए। ठीक है बिटिया? हाँ बाबू। अब इनका सब कुछ कहा करो। दुलहिन हो? हाँ बाबू। उठा। इनका जा लिया जा घर में, अब जौन जौन एक आए, बिटिया सीखू, हाँ, पूरा न बनो, कम से कम सीखबो तो। हाँ बाबू। जा। इनके साथे साथे लाग रहो, अपन जा काम कराओ बच्ची। जा। हाँ भैया। जा। अब सोयली बाबू। आए? सोयली बाबू। ये जान ल्या, दुर्गा एक जौन अटे हमार पतो बाटे, जान ल्या हमका, हमार परिवार जोगाई दी, ये जान ल्या। कहो ए, का तई? हाँ बाबू। उठा। सोए दिया यार बाबू, सोए लाग गया। कहाँ घर है? कल रतिया कहीं हम कहीं बताओ। ओहे बगलिया नाच रही, नाच दे देगा रे। नाच देख के? एक आध दिन तोका नाच हम खुदे देखा दे। जौन नाच देखा दे, जिंदगी में न देखे हो भाई, यो समझ लिया तू। अरे यार, सोए दिया यार, तू जा यार, जा। जा। का तई? हाँ। जा देख के आओ तो। हाँ। जा वहाँ खेत में जा देख के आओ, उर्दू चारा लावा, जा देख के। नहीं, हम नहीं जाता, हमें सोचा। हम जौन कही जाता कि नहीं? तेरी लिहाड़ मारा के जरा सही हो जावे। हमसे बड़ा विलन क्यों ना ने दुनिया में, यो समझ।